हाय रे सरसों के साग और रोटी हाथ पोइया, प्यार से खियैबै तो मोटाई जइहैं सैया। अरे या नहीं कसिया हाथ सुअची हो, हैया कमजोर तनी बियसी हो। अरे पातर पातर पियवा हमारे, खाए सखी पातर रोटी हो। चला भाली, तोहरे तो जान पड़त है जैसे गोड़ौन जाता बान्हा है। तो का करी, तू तो अपने नैहरे से लौटत हिउ खाए मोटाई के। तुहाँ का पता है कि हम घरा खाए बिना मरत रहन। हलो, अब बैठ गए संथाए। नजराए दियो तू, बिना नजराए नहीं रहते हो। हे हम नैहरे बैठ के खात रहन, वो तू कर रहत हो। इतना मोटा कुंदा होइ गयन। जानत हो सब है, जैसे हम नैहरे जाब तैसे पीछे में पहुंचा ना नहीं। ऐसे निवंडा ना मरद मने रहे नहीं देता कि सुख से रहे पाई नैहर वैहर हम। जानत हो हमरे नैहर में कितना आराम है, तब्बो नहीं रहे देत हो। अरे तो मने नैहरवा कत्ती बनी हिउ, तब ना बियाह गौन करतिउ, नैहर में रहतिउ। चला आइन हुआँ से, न गाड़ी न घोड़ा, पैदल आन है। अब ऐसे सुहता लेब, आराम कर लेब, तब्बे आगे बढ़ब। और संथाए को तो तुहू संथाई लियो। भर पेट खाक चलिउ है, पचाओ तू। तो तुहे केहू रोके रहा, तुहू खाई लिहे होते हो। बनाई नहीं रही तहार भौजी जब घर चला रहे हो हम मैं आना। हम कही था नाई बनाए रही, बनइहे काहे नाई? तू हरदम घूम घूम नैहर करो। अरे जो हम जानी के जोड़ नाना मरद मिली, हम बियाहवे नहीं करी। कौनो बियाह गौन निधनाई हुए, बिना बियाहवे के रहे तो कौन बुराई है? तब का करे कैली रही? जाओ चली जाओ फिर से नैहरे रहो। चलो उठाओ बैग, नहीं तो बड़ ढेर बात जाई हमार तहार। हाँ, सुख से रहू नहीं पाइत, पहुँच जाइए पीछे में आना। जब भौजी तहार रही तब कौन तकलीफ रहा, पावत रहो बना बनावा, रहते चार बजे अकेला। जानत है गलती है ना, बोलबो का? अरे का रे बड़की पतोहिया, अरे कुछ बना चना। जब से छोटकी चली गई तब से खाए बिना मरी था, सुतार खाना तो नहीं मिला। अरे चला लोला ही आवत छी छोटकी, कहाँ पहुँचल, कुछ था है तुहें? हाँ, चली ही आवत छी, अब बनाई खवाई नींग नेउर, खाया, हमरे हाथ तो नींग नहीं लागत। वह लिया, आए तो गए छोटकी। आइ गई छोटकी पतोहिया, आइ गई, अब हमें आराम होइ जाई। बड़की तो अभी खनवे नवे नहीं बनाए बा। कौनो बात नहीं है, अब हम आइ गए ससुर जी, कौनो तकलीफ नहीं होई। जैसन तू चाहत हो वैसे बना खवाई। और जीजी भले रही, हमरे तो मने इंजने पिछुआ आने चला जात है, रोकियो नहीं पाए रही कि 4 बजे और रह लेवे दियो। मने तो हम का रोकी, तू दौड़ दौड़ हरदम नैहरवे, नैहरासी रहलू, नैहरवे जावा चाहत हियो। हम चली रोकी दादा कि ना जाओ अपन मेहरारू आने। देखो भैया लोग, बहिनी लोग, मने बतावले हाल है दादा, हम मैं सौंपत ही कि तू रोकबो नहीं, कि ऐसे कहूँ हुआ था कि देवर जा अपन मेहरारू आने, भौजाई रोक देना लाओ। इतनी बड़ी मलकई दिए थी हम। तो जीजी कुछ बनैलो चोनैलो ना रही थकी मा दिया है। इतना तो सोचे के रहा कि आज नैहरे से तीवा आवत ही बेचारी उतने दूर से तो बनाए रही, खाली ओका खाए के रहा है। हमरे अंदर में जेरा जन्मा है कि नहीं? ओ देखो, अच्छा ही बताओ बप्पा कि हम जब अपने नैहरे से आवत रहे तो हियाँ के बनाए के हम अगोरत रहा, ना आए के बनावत रहन, कुल करत रहन। अरे हमारे जीजी, वैसे हम मजाक कई दिहन है, तनी घर में रिसियाल ना करो। हे भौजी, दियर ना करो, कुछ लपटिया के बनाई लो ना, भूख बड़े जोर लागा हमरे हो। अब भैया ससुररिया से भुखान चला हो, खाए वाए नाई का हुआ? अरे हमारे जीजी खटाई डाल के हमरे भौजाई लोग पना बनाए रही, कहा था हम नाई खाए खटाई हवा। अरे तो तोहरे भौजाइयो उजाइयो का जब रही दमादे जाए पना घोर के धर के चाही। बढ़िया सुंदर कुछ ना करती तो दाल भात तरकारी रोटी बनाई देती। अरे हमारे जीजी तो चक्कर में नहीं गई ना, हुआँ पना भात बन गया, रोटी सेक जात रहा तब ये पहुँचे है कि नहीं हो? हाँ, हाँ, ये तो है, ये है। हे बड़की पतोहिया, बड़े जोर हमरो मन कह दिस खटाई डाल के झोर भात बनाए डार तो। बनाओ खटैया डाल के हो कढ़िया पनवा। तब तो आज के खाना हमार गए। वो ना खटैया हवा खाता, उनके नाते तो कोनो चीज के बदई नहीं होत। वही चूल्ही में दुई ठो आलू नाई दे, एन्ने दे दियो चोखा भात। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है, चल जाई, चल जाई, चोखा भात चल जाई। चला जीजी रे, चला लपटिया कर लिया जाए। अही बैगवा महिया मिठाई लाई, खोल दे, बप्पा खा ले, अपनो खा लियो। अब तहार बैग चली हम खोली कि तुहाँ खोल के खावा चाही? दियो बप्पा को दियो, हमहू को दियो। ठीक है जीजी, दी था। इतना हेरे खोजे के बाद अब यह जाए के बढ़िया मैदान मिला जहाँ घास है, घास है। और यहीं बैठ के छोल ली। अरे का हो भौजाई, अरे कहिया आई हो? सुनी था अपने नैहरे गए हो। अरे कुछ बैना पाहुर हमहू मिली, कुछ लाए वाए हो मर मिठाई कि ना अपने नैहरे से भौजाई? करा ये मजाक है, बहुत मजाक करा था। आज अंधा यह मजाक है, कब बढ़िया मजा चखाई दे। अरे आओ हो देवरू, बैठो लगा। अरे दादा रे दादा, ये तो इतना या सट के बैठी गई। तो बैठन सट के, तब तो मजवे आई। का हो भौजाई, लैसे लागत है जैसे कुछ सोचत हो। हाँ, सोचे कि ये सोची थे कि बहिना चाहे तुम्हें पाहुर चाहे मिठाई चाहे अपने नैहर ला है, और 8 दिन बाद मिला होते हो। मने जैसा लाइन तैसे 24 घंटों के अंदर में वैसे हमरे बुढ़ऊ खा करवाए दीन। अरे इतना ना बुढ़ऊ का अपने खवाओ, ना सुलंठ जाई, हाँ, सुगर दाब दी। ये तुम जो अंधारा तोहरे मुंह में 32 दांत है, काहे हमरे बुढ़ऊ सुगर पकड़े हो? तोहरे दादा के सुगर पकड़ लिया है। अरे भौजी, तनिक मजाक कइ दिहन तो तोरी सियाइन गयू। हमहू मजाक कइ किहन है। का हो भौजी, तार घसिया कटाई दी का? हऊ अतना देखी तो गठरियो में धरे हू। अरे बाबू, हमार नाई हुआ, लकड़ी पुरवा वाली खुआ, वतना धइके गई अपने बकरिया काटे। रहिया मिली रही हमसे। बड़ी मार सफाई देत रही, जान पतरा उनका कटल का हम उठाई लेब। हमार ये झउआ हुआ भैया, और लाही हंसिया बा काट ली था। और तोहरे मुंह से जब मिठाई निकरा है, तो कहियो मंगाई मंगाई, तो बोला तो खा लियो। ठीक है भौजी। हे वाह, देखो झुंड झुंड लील गई है दादा, दिनम दौड़त ही। अरे वाह, बड़ा पैसा धरे है जेबिया में, परसवा ही चेंज। लाओ चोरवाई ली। अरे का हो देवरू, लील गई है, देखत रही जाबो। हे हाँ हो भौजी, कह दिहु तो हंसाए गए ना रे, हम जात हई दुकानी को। अरे हमरे मलकिन 3000 का सौदा लिखाए ही। या दादा, कुछ पकवान सकवान बनइहैं का? हाँ, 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 जाई झट से आन दी। पूरा दिना बनावा करिहैं, अरे मैदा, खोवा, अरे का का ना लिखाए ही में। अरे दादा रे, लागत है तब वो बनइहैं गझिया वझिया। अरे उनका भाई बम्बई से आवत है ना, रकम रकम का चीज बनावा चाहत ही। यहीं उतरिहैं का सीधा? हाँ, हमरे साले साहब जब आवत हैं बड़के तो सीधे यहीं उतरत हैं। अरे तो बड़े सामान लइके अइबो करेन ना, तो हिसाब से खवइबो करेनी। तब और का, भुजा छोरे छुच्छे चला आवें भाई, तो वही मेर उनका कदर करे चाहिए। जब लाद फान के आवे तो काहे ना करे। ठीक है भौजी, जात है। जाओ भैया जाओ। अरे दादा रे, 3500 रुपया है। का ठीक है, पाई गए, अब घास छिले के ऐसी तैसी, पहुंच जाई, चली घरे। बड़ा आया है, भौजाई से सटी सटी मिठाई खाए के बहुत शौक रहा। बढ़िया मिठाई खवाई दिहैं तुहें, जाओ। कि तो लाओ परसवा ब्लाउजिया में धइली, घसिया काट ली तब जाई घर, नाई बुढ़ऊ हमरे कहिहैं घसिया नहीं काटिस। हाँ, धइली हम ब्लाउजी में। लाओ बाबू, हाली हाली काट लिया झउआ। हाँ मर्दवा, बढ़िया लहकाए तो हो दुकान, कहिया उद्घाटनवा करे हो? मने किराना दुकान खोल लियो, उद्घाटन किहो, मिठाइयो नहीं खवायो। अरे यार, मिठाई के नाव लिया तो हजारों चीज दुकान मा, चाहे जौन खाई लो। लाओ, आज पहिले पहिल दाई तोहरे हियाँ बोहनी हमहू कराई। अब बढ़िया सौदा अगर दिहो तो यहीं से लइ जाब। यही नाते तो गाँव में हम खोल लिहन कि हमरे गाँव में नहीं, ये बनते गाँव में ना जाए। और नंबर 1 का हम सामान भरे है, नंबर 1 का। दलियो उलियो रखत हो, साफ साफ लड़िकासन से लइका है, खैनी पान पुकार, बुढ़वे बुढ़वे कुल खुश रहिहैं सारे। और खैनिये पान पुकार से लइके मने किराना के जतना सामान होत है, यसन व्यसन, दाल साल कुल नंबर 1 का। तो लाओ, बहुत लंबा खर्रा हमरे पत्नी लिखाई ही, काव काव चाही। पहिले तो एक पैकेट बिस्कुट खाब तोहरे दुकानी पे फ्री फंड के, काहे से उद्घाटन किहो, हम्मे नहीं बुलायो। काहे बाबू मजाक करत हो? मने गए रहन, अपने गाँव केउ नहीं बचा जेका ना कहे रहा होई जानो। तोहरे घरे जब गए तो पता लाग तू ससुरारी में बैठा हो। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, वही दिना करे रहो, हाँ। अरे, उ ना जानते हो, हम अपने ससुररिया चला गए रहन, हमरे बुढ़ऊ, जौन हमरे छोटकी साली ही, उनका बियाह कहूँ देखे रहे। तो वो हमरे सार आवत हैं बम्बई से ठिकुआवे, तो बुलाए रहे, कही नाव देख लो बाबू लड़िकवा, तो हम कहेन लाओ अच्छा हालिन चालिन चला जाई। तो जब घरे पहुँचे ससुर हमरे बुलाए, तो वो प्लानवे बदल दिहिन, कहिन बड़को आई जाए बेटउआ, तब चलो देख के आई लड़िका। तब तो तोहार ससुरारी जाब बेकार होई गए। अरे हाँ, कहाँ केतना दूर है, चला गए, बढ़िया बढ़िया खाएन पियन, टहरेन घूमेन, निकरि आएन, का करे खाए। लाओ मर्दवा समनवा झट्ट से, काव काव चाही? सुनो, 2 किलोवा वाला रिफाइंड दे दियो, और 1 किलो अरहर के दाल, 1 किलो मटर के दाल, आधा किलो उर्दे के दाल। अरे उर्दे के दलिया मंगावत ही, केरइया के दलिया में भियइ के फरा वरा बनइहैं, अपने भाई के फरो खवइहैं। हमरे सार सीधा यहीं अइहैं ना, अइहैं, तो जनता हो हमरे दुलहिन का केतना भाई मोहाइली अपने। हाँ, हाँ बाबू, वो तो हर मेहरारू का यह हाल है, अपने मोहइहैं, दूसरे का आ जाए तब मुँह फुलइहैं। बहुत सही कहा। हाँ, और का दी सौदो में? और मैदा दे दियो 1.5 किलो, एसे कम नाई। और छोटी इलायची कही है, गरी बुरादा कही है, और जतना मेवा होत है सूखा कुल मेवा दे दियो। अबहीं बाबू 8 किलो दूध जना है गाँव, खौओ मरिहैं हो। हाँ, हाँ, होसाई गए, चनक दलियो दे दियो बाबू। केतना? 1 किलो देबो तो ढेर होई जाई जब यही है। आधे किलो दियो, तीने परिवार है। ठीक है, ठीक है। और 5 किलो चीनी दे दो बाबू, चीनी के बहुत खर्चा है। और एक पाकिट 1 किलो वाला चाय पत्ती। चहिया कमलीदार है ना, पिया करी थे दिना भर। मर्दवा इतना काहे पियत हो बीमारी धइले? ऐसे तू करबो तो तहार दुकान चली। मर्दवा सामी तुहें तो और खुश होए के चाही, लइ जाए दो। हे हाँ हो, सही कहो, भुलाई गए रहन। हाँ, मने बताओ, जे सुपर पान पुकार खैनी आई तोहरे किहाँ खाए तका कहि देबो हानिकारक है तो तहार बिकाई। सही कहो। अरे धीरे धीरे आदतिया परि जाई। अच्छा तो ठीक है, तू सौदवा कुल दियो, चलो काउंटरो में हलिके, तब तक हम पैसवा गिनी। आय? अरे, ई हमरे जेबिया में, अरे बाप रे बाप, ई तो टोई था, पैसवे नाहीं है हो। अरे मर्दवा, ई तो गजब लोप होई गए। 3500 रुपया रहा मर्दे, हमार पर्सवे नाहीं मिलत है, जेबिया में नाहीं है। का होई गए बाबू, कहूँ गिराए उराए तो नाहीं दिहो? नाहीं मर्दे, मर्दवा कहूँ रुकबो नाहीं किहन। अच्छा हाँ, रुके तो रुकेन है हो। मर्दवा उहे झिंगुरक मेहररुआ जौन दखिनहा नाहीं, वनही मिली हाँ हमें। तो मने का तुमसे चबदी के तहार पैसवे निकाल लिही का? जौन मेर का बतकही करत हो मर्दवा, दूसरे के मेहरारू कैसे लगाए देक चाही? मिले से का होत है? अरे सुनो तो पूरी बात। अरे यार, मिले का मतलब कि हम कहेन, "अरे भौजाई, अरे चार दिन बाद देखी त नैहरे से, अरे कुछ मर मीठा लायू," मजाक किहन जैसे तुमसे मिठाइया मांगेन है। लागत आज के दिन हमार बहुत खराब है, कहूँ से मिठाई हम ना मांगी। का मर्दवा चिरई जीव जाए लड़कन के खिलौना, मने 3500 रुपया रहा, कितने मेहनत से जेबिया में 3500 आवत हम ही जानी था। अरे बाबू, हम नाहीं जानी थे कि 1 रुपया पाई पाई बटोरी के दुकान खोलन है। मर्दवा ऐसन बात करत हो, जान पता हम सेठ होई का? अरे तो सुनो यार, अब हमार दिमाग चक्कर खात है, हम कहूँ ना रुकेन है, यहाँ तक कि हम पेशाब तक नाहीं कहूँ किहेन, बड़े जोर लाग रहा हो। वह दखिनहा भौजी मिल गई, वहीं से मजाक मजाक में मने लगा बैठे हैं सट के। अब कहूँ पैसवा वनही तो नाहीं निकाल लिही मर्दवा। अब का कही बाबू, जब धन हेरात है तो धर्मो जात है, मने जानत है, ईमान मनई खोई देत है, केकरे ऊपर शक कइले कोनो पता नाहीं है। सट के बैठ गए रहो। अरे मने ऐसे सटिया के बैठे न, ओकरे बाद कही, "वाह, देखो, हउ है लील गई, ये तो लील गई है," ताके लागेन हम। अब बाऊ, हम तो नाहीं कह सकी थे कि निकारे होइहैं। ठीक है ना बाऊ, तू सौदवा वौदवा दे दियो, नाहीं तो घरा लेके नाहीं पहुँचब तो हमार मेहररुआ और हमें बोली कि मने गौ रुपया हेरवाया आयो, अब रुपया हेरान हम तो नाहीं बताई। मर्दवा नवा नवा दुकान खोले है, अबहीं पहिला बोहनी तुहीं करावे जात हो। लागत है पूरा साल ऐसे चला जाई तब। अरे हमरो तनी हौसला बरकरार राखो, कुछ तो बोहनिया कइ दो, 100-200 के, तब लइ जाबो। मर्दवा मने कही था कि 3000 तक का सौदा तोहरे यहाँ ली, तबो 500 बढ़त, तब जब 3500 पूरा गायब होइ गए, जेबिया में कुछ है ना, का दे दी? अच्छा ठीक है ना, तू सौदा फिक्स करो, धरो कुल जौन जौन कहे आई, जाई थे यहीं कहूँ से मांग का 100 रुपया तुहें दे दी था, बोहनिया होइ जाए। ठीक है बाबू। बताओ ले, गजब चक्कर मा हम परेन, पैसा गया तो कहाँ गया? हे टिकुली लैला, बिंदी लैला, कजरा हाई फाई, ओए होए होए। हे सड़िया करिए के लाई। हे दखिनहिया, तनिक हम जात हई बजारी कोर ना, हमरे नैहरे से फोन करे रहे, हमरे बप्पा कहत बहिनी आओ चार रोज का टहर जाओ, कुल बिटिया बराबर आवा करे, नहीं तुहीं अट्ठू ना आ पौती। तब जीजी जाती हो का? अरे नाही, अबहीं जात हई तनिक बार बजारे। अट्ठू क्रीम श्रीम लइ ली, हुआँ दुइ ठो भौजाई ही, सौनस मुँह धोए के कुछ मुँह में पतोहू चाही कि ना, ना दादा कहीं अट्ठू क्रीमियो नहीं लगौती। तो जाई कुछ थोर थार लइ ली सर सामान, तब 2 घंटा बाद निकरब फिर। तब जाओ जीजी लइ आओ। अच्छा ठीक है, जात है तो घर दुआर देखियो। अच्छा जाओ, अब जहाँ तक कुल देख पाई देखब, चौवा चांगर तो संभारे रखा। अरे अच्छा ठीक है, इतना कहि रही हैं, जाओ जीजी जाओ। का हो, हे, घरे केउ नाहीं है? जीजू गई बजारे, हले हे कुचरिया पूरा दुआरा बहार डारो तो। बड़ी तू होशियार हो, घरे केउ ना रहे तो हमसे काम लेबू का? अरे मने हमार कहे मतलब है, दुनिया भर काम हमरे ऊपर है। जीजी चली गई बजारे, अब जाती 2 घंटा बाद नैहरे अपने। उनके बाप फोन करे रहे, एनहू देखी देखो नैहर आसे लागी। तो मने का तहार नैहर है, उनका नैहरवे नहीं है का? अरे तू तो बात के बतंगड़ बनावे लागत है, जो कुछ कहि दियो। हमार कहे मतलब है, बप्पो नहीं है, जिज्जियो नहीं है, तो तनिक मेहरारू का मदद कइ दियो ई। अब उनके लोग देख लेता, उनके लोग के सामने कैसे कह दी बाहर हो। अब जीजी अलग कहती, दादा मर्द बाहर आती है, बप्पा अलग कहता। हाँ, तो केउ ना है कहो, तहार गोड़ो दबाई। हाँ दादा, तू निहायत, तोहरे जबानी सोच बतकही निकरबई नहीं करत। हम कही था कौनो दुख तकलीफ होइगा, दबाइन देबो तो कौन सा बुराई होइ जाई? हम तहार तू हमार और के रहत है? और इसे ना लगाओ, कही तो बाटी तो हलो कुचरिया बहार दे झट से, केउ देखी नहीं। अब बहारिन देबो तो कटी नहीं जाबो। तनिक हाथ पैर हिली, कोनो बीमारी नहीं धरी। खा खा खाली घूमत हो। हियाँ लाओ, लाओ दियो। और सुनो, हम बाहर के एको मिनट रुकब ना, हम जाइत है चौराहा कोर। वो तो हम जानते हैं कहाँ के घरी तू रुका लो घरा। हलो ले कुचरिया। हे, ना हो, हुआँ जा पेड़वा के तरफ बहारो तो, जहाँ गोरुए बांधे जात है। पहले वहाँ बहारिया दादा, नहीं तो अब बप्पा यहाँ कहिए, बताओ गोरू चौवा ऐसे झाली झुंगम बाटा। पहले वहाँ बहारिया तब यहाँ आयो। अरे अच्छा। हम बाहर कह दें तो खा लिया। हे बाबू, ये तो बढ़िया मौका है। जीजी गई बजारे, बुढ़ऊ गए खेते कुआर, और मर्दू गए घारी बहारे। जाई जीजी कोठरी मालिक हाथ सफाई कुछ, नैहरे जाती हैं। अरे दत्ता रे दत्ता, अरे कम से कम कुछ नहीं तो 2.5 लाख के तो गटैया मालवा है। लकड़िया देखो कितना गरहू है, इतना मोट सीकड़ी चकरिया ठके ठप्पू लगवा बनवाए रही। अच्छा, पायल इतना बढ़िया डिजाइनदार। जाए तो अपने कोठरी में जतनी आग धई देब, हेरे नहीं पाई क्यों। एक बात है कि देखने में झिंगुरा की मेहरारू तो ठीक ठाक है, सुंदर भी है। ऐसा गलत काम कैसे कर सकती है कि हमार रुपये निकाल ले? विश्वास तो नाई परत है, इतनी सुंदर मेहरारू का इतना नीच हरकत नाई हो सकत है। का हो खिलाड़ी? अरे तनिक हियाँ आओ, हियाँ आओ, हियाँ आओ, तुहीं हेरत रहन। का हो, तू तो ऐसन कहा तो जान पड़ता कितना बड़ा मुजरिम हम हई, हम का हेरत रहो? सुनो, हमार बहु पैसा हेरान है और सारा शक तोहरे मेहरारू के ऊपर जात है। कहो मने तोहरे मेहरारू के संतिया हमार मेहरारू तोहरे घर रहत ही का? जौन यस कहत हौ। अरे भाई, घरे ना हेरान है, बहरे हेरान है, बहरे। अरे तो मने का बाहर मा हमार मेहरारू तोहरे सतवा घूमत टहरत ही का? तू कहो कैसन ऐसा है? अरे पहले पूरी बात सुनबो कि चिल्लाए लगबो? हैं? कुछ दिमाग लगाई तो शक के दायरे में आवत ही तब कही था। कौन दिमाग लगावत हो? हैं? कैसन शक के दायरे में आवत ही हो? हैं? मने तुमसे चबदे जात ही का है? हाँ, चबदबे की है तब तो गायब है। ये का कहत हो? मने तहार दिमाग माग तो नाई खराब हो, चाहा तो चढ़ी बैठी तुहैं अब हम। तू चढ़ी बैठबो तो हम चुड़िया पहने हई का? कि नाई चढ़ी बैठब? मने तोहरे मेहरारू का पूरा पूरा हाथ हम तो लगिया लागत बा। जब हम घर से 3500 रुपया लेकर चलन है, हमार मेहरारू सौदा जनाइस कि जाओ ले आओ दुकानिया से, जौन उद्घाटन बाबा नौका दुकानिया खुला गवा। तब हम पर्स धरे जेबी में, मुतास लाग रहा, मुतबो नाई किहन है। अरे मने तहार मूत क्यों रोके रहा, मूत लिए होते हो। अरे सुनो पहले पूरी बात, इतने में मन तो रहा कि फ्रेश होइली, तो तोहरे मेहरारू देख लिहन, तो और आगे बढ़िहन। इतने में हम कहेन, "कहो भौजाई आई गई नैहरे से, कुछ मीठा उठा नाई खवाई," तो कहीं और 8 रोज बाद मिलो तो खवाई तुहैं। 24 घंटा के अंदर में बुढ़ऊ खाए लिहे और आई गए। हाँ, तो इतने में तोहार पैसवे गायब होइ गए नहीं, यही इतने बाती में। अरे तो यही इतने बाती में का, पूरी बतिया तो सुनो। हम कुछ नहीं सुनब। वो देखो, हमरे मेहरारू चोरी लगा था, हमार मेहरारू चोर वोर नाई ही। अरे यार, मने सुने का जात है, सुनाओ। तो सुनो, बस इतने में हम मने बैठन तो तनिक और अत्ते घुसुक गन लगे कि मने चलो भौजाई हुआ करें, ला तनिक मन पाए घुस गन। अब घुसुक के बाबू हम सटके बतुआत रहन, और तो हम गाँव में कोनो मेहरारू से वह दिन सटबो नाई किहन है। घर से निकरन है, पेशाब लाग रहा, करबो नाई किहन है, डायरेक्ट तोहरे मेहरारू के लगे जाके बैठन है। वह हाल चाल लियो मारा कि भौजाई कहो, मने तनिक मजाक करे लागन कि 4 दिन तक देखानी नाई, कहाँ रहू। जानत रहन मने नैहरे गई तो मिठाई उठाई मजाक करे लागन। तो वह सटके बैठबो काल होई गए, तब बस पर्सवा गायब है हमार, नाई तो हमरे जेबिया में तब तक रहा। और एक बात और है, जतो हम रुक के पेशाब करे होई, तो सारा शक हमार वही जात कि चलो कहूँ यार उहर पैंट ढील ढाल भा, पर्स गिर गया, ठीक है, पेशबो नाई किहन, तो आखिर सीधे जब तोहरे मेहररुए लगा गयन, तो आखिर शक के दायरे में ना आवत ही। अरे कहो मने, तू प्लास्टिक व्लास्टिक का मनई हो कि तहरे जेबिया में से केउ पर्सवा निकाल लियो, तू ना जान पइबो? जौन मेर का बतकही करत हो मर्दवा, तू मारे वाला काम करत हो। हे, तू एक दाईं ऐसे कहा तो चढ़ी बैठब, एक दाईं कहा तो मारे वाला काम करत हो, तोहरे जबनिया मार काट काहे चलत है? तब वो मने काहे ना चले? हम तोहरे मेहरारू क ऐसे कही तो तुहे नीक लागत? अरे भाई, कुल मिलाए जुलाए के पूरी बात समझे के कोशिश करो। आखिर जब हम रहिया में से चलेन है और लाग रहा पेशबवा, पेशबो नाई किहन, अगर करी तो सारा शका वहीं जात कि चलो वहीं गिर गए होई, तो तोहरे मेहरारू नाई सकाई, चाहे हम 1.5 घंटा चबरिकवन से बतवाई। लेकिन जब हम वहू नाई रुकेन, सीधे वहीं के लगे जाके रुकेन, सट के बैठेन, ओकरे बाद हो उहे लील गहिया झुंडे के झुंड जाती, बाहर मुँह करेन। अब इतने में हमें लागत है वारदात कुछ जरूर किही मैं। हाँ, इतने में तू जान नाई पायो। मरी वरी गए रहो, प्राण नाथ निकल गए रहे, बेहोश वहोश हो गए रहो, का कि निकाल नहीं सुंघा तुहा कुछ। जिंदा ना रहो धरती अब तू। ए, तू तो बिगड़त हो ऐसन, मने हैरान हमार है, तनगत हो तू। हमरे करेजवा दिला जनमस पूछो, कितना हमरे खलत है। तो खलत है तो खलाओ, केहू मेहरारू काहे लगावत हो? हम जात है आज के बाद से खामखा ही, हमरे ऊपर ऐसे बिगड़े हो ना, हमें रोक रोक, और ना अब हम शिकायत सुनी। जाओ, गलती तो हमरे है। हाँ, तो ऐसे कहो गलती तहार है, हेरवायो अपना, लगइबो आने मेहरारू। बताओ ले, तनी भर हाल चाल पूछे, इनका परसवे गायब होइ गए, तो ऐसे केहू मेहरारू लगाए दी है? कुछ भी हुए, लिहिस तहार मेहररुए, लेकिन जब हम ही बुरबकई कई गए, तो दूसरे काव कही? लागत तो यह है कि हाथ साफ इनका मेहररुए किहिस। अच्छा खासा तब तक पर्स रहा हमरे जेब में। एक मनई हो तो पूरी बात सुनत है, सुनही नहीं तैयार। जाई बाऊ चूल्हे में लकड़िया लसाई दी और बनाए डारी चाह। जौने से बुढ़उओ भी खुश, जिज्जियो भी खुश। कि जाने जेवरी गहना तक जिज्जी के दिमाग न पहुंचे, हाली से पीकर भगे नइहरे। दखिनहिया आई गएन हम। और सुनो ई, बजरिया से घर में जुलूबी ला आई। ए जीजी, नैहरवा नहीं जाबू? काहे तो इतना जल्दी आने जाए हम्मे है? कहाँ कितना दूर है? अब जलेबिया तहूँ खाए वाले तब तैयार वैयार होइ जाई तब जाई। ये कहाँ लौना ओना लिए खड़ी हो? आ जीजी जात रहन चाह बनावे, हम कहन अब पी लिया जीजी तब जाए। टेमवा होइन गा है। अरे अच्छा रहा जो संझा अंझा जूनी चाय, हमरे ना इतना कौन अमल अमल लागत। जाई थे लाई थे जलेबिया खाए लेता हूँ। अरे जीजी का का लायू बजरिया से? हले हले फिर चले आए तोहरे लगे। बजरिया से ढुफरिया हैंड सैंडल वाली क्रीमिया। अब का बोला, ललकी ललिया, ये जौन लगाई थे, लाल कलरवा, और ये पत्ता लाल बिंदी, अब हम ये पोता वाला कजरा। ये तो नहीं सामान लियो, मैं इतना घरी लगाई दिए रही हूँ। अरे, ये तो दुइ तीन जगह दुकानी पहले सुधार रहा, उन्हन का रुपया पैसा दिहन भीड़ रहा। अब ऐसे ऐसे जोड़ा बटोरा तो चुटुर पुटुर तमाम काम रहा। आ जीजी कुछ खायू नहीं? नहीं रे, कुछ नहीं खाए ना बहनी, अकेला नहीं खाए वाई जात हो। केहू मेहरारू उहरारू साथे रहती तो तनी खाए के मन कहत। अकेला काव खा के देखी तो काव कही। वह लाई यहाँ जुलबिया तो लवाई के चलता है माँ। हम खाएन चार छह छाता, अब लाई आई तो में से बुढ़ऊ दे दियो, अपना खा लियो, अपने दुल्हा दे दियो। अब हम तैयार वैयार हो जाई निकरी। अरे जीजी तो एक कुल्ला पी लिया चाहिए तब जायो। अब चाहिए यही फूक फूक पियो तो देर होई। लाई थे जुलबिया दी थे, और चाह वाह तोहर लोग पियो पायो, हमें तैयार होके निकरे दियो। हाँ दादा, कौन मेर का तैयार होई है, कुछ समझ में ना आया तो कहूँ माला वाला तरकी झुमकी ना पहिने लागे। हाँ, गौने मेहरारू के सज धज के जावा चाहता हाँ, पकड़ी जाई। अब जे स्कूल जात है, अचक्के बिचक्के में ते वैसे टम्पियरी जात है, खाली कपड़ा लत्ता पहिन ओढ़ी के। कौन पता ये कौन मेर सजे बजे, जब कहती जाई था तैयार होए। कहूँ हेरे ना लागे अपन माला साला, आयल पायल। अले ले जलेबिया, ले अपनो खाए लिहो, और वहीं में से दुइ टुका बुढ़ऊ के दे दिहो, और का बोले, देवरू के दे दिहो। लेकिन हे दखिनहिया, हम अपने गटैया का लकिटिया हेरत रहन रिये, जने टिक टिक ठपुइया लगवा के सोना बनवाए रहन। न जानी कहाँ सुधिया नाई है, धई दिया है, मिलते नाई है। और न चौड़का पैलवा। आ जीजी तब उ कुल का करबू पहिन के जाए? कौन सा जात हूँ बारात विदा करे? हम देखत ही वैसे टम्पियरी चली जाल करी था, जब बियाह गौन परत तब कुल लई जाई था, नहीं, नहीं। अरे तो ई तो बतिया तोर सही हमहू मानी था, बाकी तो मिलत तो चाही। अब चेक समनवा परा नाई वही, एक पकवा में पकवा करेन है, का बोले भौहिया में कजरा लगान, ललिया लगान, बिंदिया लगान, सड़िया पहिनन, तो कहन ला तनी कैसे भुड़का मलमरिया देखी, तो हर घड़ी वही रहता रहा दिए। अब पता नहीं वहाँ है कि कहूँ यहाँ बाहर घुसकाए दिहन, अब ये होशिया नाई आवत है, है नाई वहाँ। अब जेरे बेधी उठा है, दिमगवा हम चली जाब नैहरवा तो वही लाग रही, कौने वो टार दिहन, कौने खोतम धई दिहन, कुछ होशिये नाई है। आ जीजी लागत है ना, वही अलमरिया महिया कौनो खाना बदल दियो, कौनो खाना में होई। अब फुर्सत में आयो तो हेरे ओरे, अब तोहरे कोठरी में की आखिर के बताओ, ये तो है ये है। अरे वाह, ई तो घुरई जलेबिया। हले लाई है तार भौजी, खाई लियो, बप्पो के संती धई दियो हमरो, इना अकेला कुल खाई लियो। कहो भौजी रे, कौने खुशी? आ जाओ भैया, तू खुशी कहा थो, कवन खुशी है? हियाँ देखा थो गटैया जौन चकर के एक ठपुइया वाला मलवा बनवाए रहन, ऊ, और एक जोड़िया पैलवा चौड़का, न जानी कहाँ दादा धई दिहे बाटी, अब होशिये नाई है। अब जो एक जने मन से कहे लागब तो हमरे ऊपर और चिल्लाई है, कहिए मने बताओ तहार दिमाग हो कि का हो, कौने बट्टा दी। हमें तो कुल मिला जुला के लागत है बाऊ, हम ऐसे वही अलमरिया के अगवा एकदम धरे रहन हुआ जौन शटरिंग या ऐसा रहता खींचो, और तलौ नाई मारे रहन, और मिलत नाई है बाऊ। अब तो हमार मन कहत हम नैहर वैहर ना जाई, कैंसिल कर दी। हैं, जब दिमाग लाग रही हो अकुल में तब नीक लागी कुछ। तो यहमा कौन बड़ी बात है भौजी, हेर लियो हर बार ना हुआ, हमरे दखिनहिए कोठरिया में हेर लियो। अब हुआ हमहू सोची थे हेरे काहे ना, हेरे तो चाहबे करी भाई, कोनो चीज हेराई तो कई जगह हेरो, का पता ऊस मूस घिर्रा के लेके चला गए हो, कौने कोठरी में कई दिए हुए। देखियो, इतना बंगुआ मर्दो नहीं मिले के चाही। बताओ, हमरे कोठरी में कहा था, चलो देखो। न जानी कहाँ से फाट परे, फंसाई दी है का। अरे जीजी, मने मुसवा कहूँ अपने मेहररुआ कती लेके जाई का, गटइया चैनवा का बोले, पहलवा सहलवा। तुहूँ गजब को बात कही करत हियो। जेवर गहना मूस का करिए, खाए पिए वाला चीज हेरावे। अरे तो पन्नी महिया गठियाए रहन, परसों धरे रहन। अब मूस मुसरी जनते हो, काट के कोनो चीज निकाल के हर छितराई देता, कपड़ा से लत्ता, बैग सैग कुल काट डारत है। तो केन घिर्रा ले गो कौन और कहो भैया? और का भौजी, बहुत बरुआर हुआ था, घड़िया बप्पा के लई गए रहा मुसवा, का बोले, बिलियम अपने, जानियो, घिर्रा लई गए रहा। और 4-6 महीना बाद निकला रहा, जब फर्श बनवा कती खोद गए। हाँ बाबू, सही कहो, हाँ। बप्पा घड़िया दहिया ऐसा लई गए रहा मुसवा, तब जब फर्शवा बने कती जमीनिया बराबर कई रहा तो मिला रहा नहीं। हाँ, तब ऐसा देख लो, पूरा घर देख लो, कोठरी देख लो, कुल छान मारो, का पता गलती से तुमसे पन्नी गिर गए हो नीचे और मूस घिर्रा लई गए हो ना, तू ध्यान दिए रहा हो। सही कहो बाबू, तो चलो देख ली। हाँ, आओ भौजी। चलो दादा, देख ली, सही कहा था भैया। कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रातः कलेश नाशाय गोविंदाय नमो नमः। हरे का सहारा की जय, हरे का सहारा की जय, हरे का सहारा बाबा श्याम हमारा। बचा लियो, बचा लियो प्रभु, बचा लियो। सदानंद स्वरूपिणी अनंता भामिनी। कौन कौन अंतर मंतर पढ़ी ददई रे। बचा लियो पार्वती माता, बचा लियो। ई हमारी जतिया अपनी रोक दे, हमरे कोठरिया में ना निकरे। मौगा मर्दवा बैलवा निहायत बैल है। लियो, देखियो, तोहरे कोठरी में निकरा। अरे बाप रे बपई, मने हमरे कोठरिया में कैसे निकल गया? अरे हमारे जीजी तो मुसवे दहिजरा पुतवा घिर्रा लई गए रहा हो यार। सही बात कही रहा। रुक जाओ, आई था। ई बताओ, बोरवा के झोरवा में कई के डेहरिया के पीछे टांगा रहा, मुसवा टांग दिए रहा का? ये नहीं देखो नदी गाड़ू का कौन में मरद मिला है, दुनिया में मरद मेहरारू बचावा ना। ये नहीं देखो ई के जलील करत हो। अरे तो नहीं, आजकल कलयुग है, काम नहीं कर सकत हम सब। दिवाली पहिया चढ़ी जात है तो खूंटी में नहीं टांग सकत है, कहो जीजी। हाँ हो, तुही तो हई बेटू चरखा पढ़ावे वाली की जीजी तोहरे पढ़ाए पढ़ ली है। मानी जाई है नहीं? पाई गए हम तो कुल बतिये खत्म है, बाकी तब केहू के ऊपर विश्वास उश्वास करे लायक नहीं है। अब दादा हम हमार गहना मिल गए, अब हम जाई थे खुशी मन हगे नइहरे। अरे हमारे जीजी केहू के ऊपर सही बात है ना विश्वास, ताला तुली मार जायो। बताओ ले निकरा इनके कोठरी में मुसवा टांग देहिस। बूझित कुल है के चला बात का बतंगड़ कर। कहा, जौन ढलाऊ, कमन गया तू मरद हौ, हैं? मने बताओ वही, हम कही थे कि खुटिया मा रहा मुसवा टांगे होई जीजी, तब तू बात दुआ दत हौ। और गए हो पुरुप हंसवावे की डेहरी के पीछे खूंटी टांगा है, तू ही हंसवावत हौ। तब मने मुसवा टांग दी का? कैसे भौजी के जेवर हैरान, बताओ तू। हैरान की मिली है, उतने बोलो जितना चले। अरे खा जो लो बोलो भी हमरे नाई सरकी। लियो धई दिहन, ढकोल लियो। अपनो खाई लियो, बप्पो को दे दियो। हमार मुंह पिरात है, जाते तनिक लेट है। इतनी जिभचटुअर मेहरारू कैसे जलेबिया अवॉइड कई है? बहुत ही तो कुल खाई लेती हैं भैया। आज इनके जलेबी नाई सरकत है, कोनो बात रहा जरूर। और हमें तो लागत है परसवा सहिए में ओकर मारे रही खिलड़िया के। चलो लेकिन गड़ा मुर्दा के उखाड़े, अब यही में पियस है तो वो ना पियस कई दी, आगे से निगाह गड़ाए रहब।